आज भर ढील दा, ढोढ़ी जाने छील दा। टीं, टीं, टीं। आई, इस साले के कोई मतलब मुर्गो ना आया है। और बताओ, सर के बैठो सुबह से हम यार। अगर ऐसे रही तो सारे लगता भूखे मरे पड़ी हमका यार। चलो थोड़ा देर और जॉब करी। अब्बे आई है तो ठीक, नहीं कोई बात नहीं है। अरे, बद्दे सारे आवत है। आओ बेटा, आओ, अब तुम्हें काटे थे, आओ अच्छे से, आओ। छोटुआ? हाँ। ई भुइहारे बाबा बैठे। तो हम का करी बैठे? बैठ। अरे तुम्हार सरऊ बिहाव कराई दी। बिहाव हो गए हमार? हाँ। अरे दादा, अरे दादा। अरे मार ऊपर ना चढ़े जाओ, हुआँ छटपटाओ ना। हुआँ। तू कभी भुइयारी बाबा का कर लिया? का कइ लिया है? और का? अरे वो बहुत तांत्रिक हैं। मार देहे यह मंतर कि पैंट उतर जी? पैंट न उतरी यार, मार देहे यह मंतर कि 2 मिनट में छू मंतर में बिहाव होई जी। सही में? अरे हाँ अरे यार। चलो भैया, चलो। अरे ये, अरे हमका गिराई दिया हो साले कहीं, हाँ? अरे चलो, चलो। अरे। मने तुम ना मनी हो। अरे चलो, अरे चली भुइहारी बाबा थी, चलो। बाबा जी प्रणाम। बच्चा खुश रहो, बच्चा खुश रहो। बाबा जी, I love you. अरे, I love you कबे? आ, साले, मने बताओ, इतना हरामी लौंडा है, तुम साथे के गड्ढा लेके आवत हो, हैं? बहुत बड़ा हरामी लौंडा होई गया है। हट, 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 सही से। अरे, बाबा जी, यानी मैं बाबा जी के ऊपर मार न चढ़ी लियो, कौनो मेरे हुआँ लाए हाँ, तो अरे, भैया, उठियाओ ना, काम बताओ, का है, वो तुम सब ले आए हो, भैया? बाबा जी, बिहाव इनके नाय होत है। बिहाव ना होत है? अरे, हमका सब पता, बिहाव काहे ना होत है। अरे, पहले इनका का पता, मुझौसा के। मुझौसा, मुझौसा का है? फट, फट। ऐसा भैया है, बिहाव तो होई जे मने। होई जे, होई जे, होई जे, होई जे। अरे बिहाव बाबा के ऊपर मार ना चढ़ी लिया हुआँ, बाबा आए तो का ऊपर चढ़ लिया है। हाँ, तो मने भैया बिहाव इनका होई जे, कोई वैसा बात ना है उन्हें। कब बिहाव होई जे, कब बिहाव होई जे, कब होई जे? अरे अब्बे तो मूत ले हो साले के, हाँ, बिहाव के तेज तो ध्यान हो जो है। फट, फट, से फट। यार तुम कहूँ का हाथ में लेके चला और साले अरे उठे गिर बहुत गए, बड़ा हाँ? हरामी लौंडा होई गवा है। हाँ तो भैया मने ये बिहाव होई जाई। होई जाई। होई जाई, शांत हो, बिहाव होई जाई, शांत रहो। बिहाव, उदिहाव ना पहिले। हाँ तो भैया मने बात कहते, तुमको इसके लिए पूजा लाना पड़ेगा, पूजा। पूजा? हाँ, पूजा। पूजा के बाबा तो बिहाव होई गवा, घर का गई? अबे बौखल, वो पूजा ना गई, तो पूजा मतलब होत है, पैसा दे हो तो ओकर सामान लावे के पड़त है ना, तो वो पूजा कहित हम। तू साले घुस जाओ साले के यहाँ, कौन में गड्ढा लाओ साले के यार? कोई तुम तूर दिन जी हो कि का बते हुआ? हाथ नीचे करके बात करे हो। अरे शांत रहो। हाँ, तो यू कहित है, तो कुछ जैसे दाम वाम लाए हो तो हमका दे दो, आराम से हम शाम का पूजा कर देबे। दाम? तो बाबा पैसा ना लाए हैं ना पापा, बाबा कल पैसा ले लियो। तो का साले हम अच्छी मार रहे हो का? मैं दुनिया सब काम फ्री में अरे हम कहित रहे कि बैठ है तो वैसे पैसा न लियत हुई है, वैसे अरे भैया, हमारो मुँह पेट है तो हम बैठबे का है, हाँ? मने बताओ, ऐसे काम हो? भाई, तो कौन दिन आज है? इतवार, इतवार। इतवार है, इतवार। हाँ, इतवार। तो ऐसे दिन बहुत सही है, अगर तुम लोग आज पैसा बदे हो 1 घंटा में यहाँ, तो शाम का हम देब के पूजा। तो ठीक है बाबा, हम सब जावा जा और का। जाओ। अबे चल ले, चल, चल, चल। चलो, पैसा लेके वहाँ जाओ। हाँ बाबा, तो पैसा ले लो मने। हाँ, पैसा लाओ, पैसा लाओ, बच्चा, पैसा लाओ, पैसा लाओ। पैसा। बाबा, ई लुंगी तले का पहने? बाबा, साले मजाक करत हो है? हट। अरे, बहुत बड़ा हरामी लौंडा होई गवा है। बिहाव हो न होई, सही रहो जो न, ठीक है? पैसा लाओ खट से। कत्ते रुपये लाए हो? 5100 लाए हैं ना। लाओ, लाओ, पैसा लाओ, पैसा लाओ, पैसा लाओ। दे छोटुआ, पैसा दे। लाओ, इतना हाथ में लाओ खट से पैसा। देव, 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 पैसा देव, पैसा देव बाबा के यहाँ बताइए। ठीक है, पैसा धैले है। अब तुम जो है शाम को जीवे बढ़िया पूजा कर देबा जो है। हाँ, हाँ, हाँ। तो तुम लोग जाओ, बिहाव परेशान ना हो जी, हम मंत्र उंत्र मार देबा अच्छे से, हैं? अरे अब उड़ जाओ, चले जाओ। ठीक है, और का हम सब जाइत है। हाँ, ठीक है, ठीक। अरे, अरे हम कौन बाबा साले के हैं यार? तो चोर साले के हैं। और तुम बेटा पैसा दोगे 5100 रुपया हमका है? तुम्हारा बिहाव जान लो होई गवा। बिहाव तुम्हारा लो होई गवा, ठीक है? अरे बिहाव हम करीब हमरे नहीं भा तो उनके बिहाव करा दे मैं। हट, पता है, ये मैं के बहुत लोग लूटता है, ठीक है? बाबा तो हम कुंडा नहीं यार, हट। छोटू, ये बाबा का हुई गे? बाबा ही का हुई गे? अरे, यहरे तो रहत रहे। अरे पैसा ही ले लिहिन है यार, 5100 रुपया। अरे नाई है, ना चढ़े जाओ हुआँ, नाई है गए। नाई गए, तुमहू मारू ध्यान ना हो। नाई है बाबा। अरे कहूँ गए पैसा ढूंढी तो से पैसा। 5100 रुपया ले लिहिन, वही बताओ, ले गए। कल आयो, ले के? अब वो गवा, वो चोर है, हमका पहले से शक होत रहा है। तब तुम कह रहे मुझौसा है बाबा ये है। तो तुमहिन तो मारू ध्यान ना हो तो कह रहा हो कि दे दो पैसा। अरे तुमरे चक्कर में हम फंस गए हुआँ, बिहावो ना भवा हमरे हुआँ। अरे मारे हुआँ चढ़िया जात रहा का तो उज्जल है बाबा, दे दो इनका, दे दो। उज्जल है, तुमहिन तो कहत रहा बुलाई, लेकिन वो दे, का कहत हूँ का, भुइहारे बाबा बैठे, भुइहारे ना धुइहारे बाबा रहा। अरे जाओ यार बाबा, वो का बताई अब तुम। चलो अब। लुटखोर आओ यार, कहो पैसा ले लिहो। ओके तो गोड़ हाथ सब बटोल देबे। हाँ चलो देखी। हाँ, चलो।